बहिन। अरे, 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 आवा। अरे। अरे बहिन। काय कोशिश है भेंट भैया? अरे राम रे। अरे बहिन। आय का रे? अरे आई गए। देश कमाए तू हमारा आइया भाई रे, तू गोड़ का भाव धरत नाई। अरे बहिन। गजब के आय। हे राम हो, हे सूर्य नारायण दीनानाथ। का रे? का बहिनिया? कहत ही? हाँ। लमोइया आज ना देखब तक। अरे उनका का, हाँ। उन सोचत हइन अपन कुल कई ढाई के आइब। हम से एक हफ्ता से बुलाए लेहन भैया। भैया, भैया बुलाए लेहन, ये धान पीटे भी नहीं बुलाए। हाँ, हाँ। हाँ। उनका और कभौ ना खियाल बा कि बहिनी कैसे होई, कैसे ना होई। अरे कैसे होई? अरे का कहत हुए? भैया बाटन जे सोच बना रहा। ये दे, लम्मो जवान है ना? हाँ। लम्मो आपन बहकाए के तहत होई लेत। अरे का कहत हुए? हमें हे बहिनिया, अब ना सासिये तार ऊपर होई लागत है। मोटाई बहुत खराब चीज है। ए, केकर पीछे आता रे? भैया वाला तो है। भैया वाला थोड़ा वो है। हाँ। अरे भैया तो हाउ है खेतवा ना। अरे भैया वाला है। भुलाई गयो आज, कितना दिन बाद आई हो तो खेतवा के। बिसर जाए थे ना। हाँ। बिसर जाए थे, हाँ। तनी यदि ना रहता है। हाँ। चला, हाँ। चला ये बात। अरे राम। तबला गहन। अच्छे पंखे मनई लगाए हैं, तबो जैसे ना आता तो बात है। हाँ। अरे राम हो। देख तो डोली ना आ जाता। करे बहिनिया। हाँ। हम तो मोटाई के मारी ना डोल पावत ही है। और तई कैसा बिना ना डोलत है, कैसे लंगड़ात है। देश के माई तो का पता। जानता हो गोड़ ना थी मैं तब। हाँ। हाँ। हाँ, सास तार ऊपर होत बा, कमन सा कब हम सकता ही। तोहार तो सुबह पहले तोरे आदत रही ते भैंस से खात रही खाली। हाँ। खाइन बिना हमेशा मार करत रहो तू। हाँ। हाँ। आओ। खाए बिना। अरे बहिनी, तू सही है, भाई, तक तक नहीं आ पाओ, हम ऐसे कि हम लखे रहता है। अरे राम को, बन्ने गर्दा उड़ाता रे। अरे का कहत हऊ है? बन्ने गर्दा उड़ाता। ए सौनो कुल गंडू रोग लग बा, देखत हऊ। हाँ, ए बहिनी, गुंडा है, हमरा ओर के लागल। हाँ, हाँ, गुंडा है ना, गंडू कहिए। अरे रे, वे हमरा दाऊ नहीं करे। हमरे भाई, हमरे खियाल रहा गंडू रोग। कब से ये पीटत गया है? अरे का बहिनी, कब से पीटत? सज्जय दिन बीत गया, देखा था ये बस तक तरे तन के उचान ना ध्यान। आ उचान ना तो चला तू उचावा माई हो। हाँ। हाँ, खाली खाए बिना तो नन्हैये काटत रही। अरे राम राम। ए बहिनी। का? तो नाना पीट रे, पीट रे। बहिनी। अरे राम हो राम। अरे राम राम। पीटत जा, पीटत जा, का खड़ी हाथ गऊ। ए बहिनी पीट रे। पीटत जा। अरे राम राम। कहो बहिनी, तोहई से एक सधवा चाहत मजूरी। हाँ। अब का कहिए तब एक है, असो पिटिया नाइन सोच। और बिना समोसा जलेबी के नाई चलत। हाँ। या, अरे राम हो। पीटत जा। अरे बहिनी, जल्दी जल्दी पीट ले जा, तो तोहरा बैग तो खाली है, लाख बात है कि कपारे बिया बा, सटक सुटुक के खत्म करे। खेते में नाई आए हैं, देखे त का करे, ये सब अपने मन के कही रही है। अरे का कहत हूँ? हाँ। ए बहिनी। कौनी और पोरवा धरत है? ए, अब ए। अरे राम हो। ये तो डोल न। अरे बहिनी, तड़की जल्दी जल्दी खाई ले रे। ए बहिनी लोगन, ए, तोरे सहे के समय के हम सहे रही जब ना उड़द चिरई पकड़त रहे। हाँ, हे, हाँ। पकड़ा। अब आज तू सही हऊ है, का नाम के, देखा सही है। ए, जब लड़कइयाँ रही है, हाँ। अकेल काटे यही बिगहन बिगहा अरे, खेत। का कहत हऊ है? टेढ़िया खेत, बड़का खेत, लंगड़ा खेत, कुल काटे यही। काटे यहू लम्बो अबे तक आई नाय। हाँ? लम्बो ये आई नाय अबे तक। लम्बो एक अट्ठे लागल भतवान खाई यही। भतवान का जवान है। भतवानी का काली एक ठे जानता हूँ, जरन के रोग बाटे है। सज्जय धान परबा, सज्जय धान परबा बिना हमेशा एक आए निपटे ना। अरे राम हो राम। हाँ। एक त बा, लमोइया फरहर काम करे में बहुत बा। हाँ। खाली ने लमोइया काम करे में फरहर बहुत बा, करत नाहीं खाली, जिउ चोरावत है। हाँ, हाँ। हाँ। अरे आई हो तू, का नाम के संगे उठ जात, बैठ जात, चार गाल बतलाई जात। अरे खाली जिउ चोरावे, खाली जिउ चोरावे यू। अरे मोटकी बहिन। अरे, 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 अरे बहिन। काहे कोसी से भेंट भैया? अरे राम रे। अरे बहिन। आय का रे? अरे आई गे। देश कमाए तू हमार आइया भाई रे, तू गोड़ का भाव धरत नाई। अरे भगवान बना रह। तर रह। गजब के आज मेल बाबा। देश कमाई ऊपर धरत गोड़ तक आज का भतार गाड़ा। ए बहिनिया। कहिए एन सही बोली बाटिन, जब देखा हरदम बोली भिचारी मारत रहत। बहिनिया, ए बहिनिया। का मोटका? इतना इतना खाए, लेकिन एकर देह कभो जनान ना। हाँ, हाँ। ला, लेकिन जान पर जितना खाब, उतना ही हम फूले चली आई। हे बहिनी, एक बात कही, बुरत न लागे। का मोटका? इतना दिन से हम लखत रहे कि तीनों जनी के पता नाहीं कहिए भेंट होए, कब होए, कैसे होए, लेकिन आज बियाह जना भैया के लड़के के पड़ा रहा, यही भेंट होइ गया, तो नाहीं तो कभो भेंट न होत। गजब के तीनों जने है, तीन रंग के है। हम मोटकी लागत है, ओ लंगड़ी अहिन, तू जवन बा डंगरी अहू। आई हे बहिनी, का बताए रे, जैसे ही हम आए, अरे, पहुँचे नहीं घरे। ए, का बहिनी? हाउ के का खेतरिया में घर बन गए रे? अरे हचाहट के है। आए जब आए रहे, हाँ, वह जाइए, तब घर बना ना आए। अरे, उनकर बेटउआ सुखुआ बहुत कमात है। हाँ? अरे राम राम। अबे तू का जाने? देख, आओ कौन ट्रैक्टर आवता रे? अरे उनकर हुमचंद का है। प्रधान के? हाँ, हुमचंद प्रधान। अरे बहिन, मार के माटी, मार खाद ढो ढो देखा तो कमा देत है ना। मांग के माटी खात ना, नती के बड़ा हरामी, भगवती के लूट। अरे जवन लड़ा लड़ा जाइए, रोज मार करवाए रहे भगवती के लूट। अरे वो हुमचंद के लड़के हैं। हाँ, रोज मार कराए रहे, नती के का कहिए, अपना ही घर बनाए रहे। कहो हे बहिन, हाँ? कब से तू सही आज पीटत हउए? कब से तो आई यही तो हम तो आऊ बहिन के का कहिए छूत छोड़ावे। अरे का करी, हमार बेटौना लिया आई, आई हम जैसे पहुँचे, वैसे छोटका नदी ग्याड़ा तुरंत कहा जे धान पिटा दोनों बहन गई हैं। ए बहिन, हमहू कबहू खाली नाहीं रहित। हमरे चार ठे पोता हन, कौनो हगे रहत हन, कौनो मूते रहत हन, कौनो कुछ के रहत हन। अकेले पतोही बा, चार चार ठे पोता हन। अरे। ओन्ने साफ करे मऊ परी रहित है। तोर पतोहिया का करत ही? आय? तोर पतोहिया? पतोहिया का नाम के, हे ते बड़ा देखे कजरौटा मोबाइल होत है, ओकर लेके हरदम देखत रहत ही। मोबाइल ओबाइल हम ना जानित। एनाही में नहीं बढ़ाए होही बहन, का करबू? एनाही कुल देन है। ये का करबू अब हम पीटब ने। हाँ। अब पीटब ने, चल बैठी ना, पोखरी ना हो पाओ। चल। आवा, चला बैठ, दो गाल बतला जाए। हाँ। आवा, आवा बहन। कितना दिन बाद ए बहन। भेंट भा, आवा। अरे कहूँ चना उना नहीं बोआ, बस साग खा लिए जाए। चलते, चलते कतौ खाट लेत रे। हाँ, हाँ, चल, सुन ना। चलते, आवा, आवा। आवा। अरे राम हो। आवा तनी बैठ जावा। अरे चला लंगड़ा बहन। हाँ। चनवा खेतवा। हो भैया खबर जान रहा बढ़ के। ए भाई। हाँ? हाँ, देखा बड़का भैया खड़ा हुआ है। चल तू तनी बतलाई ली है। अरे का बतलाई ले जवन है। अरे राम हो। आज कहाँ जात है रे तो? आए हे भाई के चनवा बोए यहाँ? हाँ, बोए सही। आए भाई सोचे तर के जवन है रखा। आए है, चली गए, इन्होंने भेज दे नदिया कर कहा जा, भाई, धनवा सटकवाया। अरे। अपनी है सटकवत के भाइन के थे मोह माया। करे बहनी है। हाँ? ई बड़का भैया हैं का? तवर के देखात है? बड़वा कुल झर गिरे। अब बड़वा का जिंदगी भर उहे रही हैं। बुढ़ापा के दें हैं। सही कहते बा। अच्छा अरे। बहन, जब हमसे ओती से लिया रहे, भैया चश्मा उश्मा ना आया। अरे, उ समय जब बम्बई से आवत रहे ना। समय होत है, बुढ़ौती आई है। जब दाढ़ी बार न पाके और का। कहत हई भैया, जब परदेसवा से आवत रहे ना, आए हीरा ये चमकत रहा की। चमकत रहन, हीरो लागत रहन रे, ई तो बुढ़ाई गन, चिचुक गलवा लो। आए तो का कर, ए भाई, बात सब भले घर? हाँ, सब ठीक ठाक बा। भले चाहे इनका हमारा से कब चीज जाएंगे उतना चलत ना। जाना, हम तो का कही, जनता ही है ना, नहीं ये सबका खिलाए बोलाए, अब उस समय रही नहीं कि हे। आज कहाँ बड़े तीनों जने बड़े ढंग से चलू है। हे देखा, आज तीनों बहिन भाई इकट्ठा। अब वादा जाना कि कब होए, का ना कब होए। कब नाहीं। उहे समय देखत नाहीं हो, जब हमसे आई देखी, भैया इतना इतना बार रखा, जवान फहरान फहरावे। अरे, देखा है। तो अरे, समय रहा। अरे का करबू, ओका त हमहू से देखत रहे सब जवन बा दरवारे पर से लखई भैया के। ए भाई, चनवा कौनी ओर बा? हाँ, उहे त बा। एह बगल होय? हाँ। खेतवा हरे में का? हाँ, खेतवा यहीं बा दरी। भैया के देखी त बड़ा लीलगा आया, या थे। अरे जान परत बाटे, कतौ से पकड़ के आई है, तो होगा ना पता अब कहाँ खेतवा। बिसर गए देश के माई, कहत आई, अब जवन हउ समय ना हेटका हमरा ओरिया बने लीलगावा भाई, बछौगे लीलगावा, छोड़ भैया, बछौगे बड़ा ही खराब बा, बहुत नरक कई दे है। जाना? बंसुअरा होई गया है बहुत। हाँ, होई गया, चनवा ना खाते, चल, चल। तब खा। ए भैया, हाँ। जय रस के खोल। जा, तू गाल खा ले, जा। चल रे, अरे चल। अरे राम। नून सुन ना ले हो बहिन, तू सही। हाँ? नमक मरचा ले ले चाहत रहा ना। अरे चल, चल। अरे का खड़ी हो बहिन? अरे देखा तो बा नहीं रूने है, लीलगा है बछवा के मारी। अरे बहिन का करबू? अरे राम रे राम। ए तो बड़ा हथवा ना इतना चलत बा। अरे बहिनी कैसे निसरब रे? अरे यौ तू। अरे राम हो। अरे तू तो और लंगड़ाऊ अति खाने हऊ। यह देखा। यह कलाइये मारत है। अरे कलाइये तोरी के ना उ बाती है। बुढ़ाई बेर लड़की ले आ गऊ अब। हाँ देखा उनका भैंसियों के मोटाई पाचर गावत है, निकरी ना पावत है। आराम से आई। यह देखा। अरे जातुन बहन तनी ओकर निकार दवा फंस गई देखा। खाली माइक से रही। जिंदगी भर भाई चाउर खा लिया। क्यों रे? ला, ला। ये देख माई हम तो चार गाड़ी सुनवाई ही। हमारे भाई बिगड़ी ही। खाली खाए बिना हाथी तो एकर शुरू के आदत रही है। खाए बिना हमेशा। जूती मोजी चढ़ाई के। ए, तो हम का जानत है दरबार कूदे के परे हम ना। दरबार भाई के देखिए तब है ना। आए, आए बारी आवा है, उनका खमवा खड़ी है बहन। बड़वारे के बाहर है। ए बड़वार, लेकिन तू बहन लागत पहिले से खोट लिख का हो। हाँ। ए, तू तो पिछड़ी रहा तू हरदम। अब तीन रे। खाली खाए पिए मांगे हैं। ए राम हो। ठीक, बहन हो। हाँ? बा बड़ा बा। बन्ना ले गहवा डोला हुआ। ए, ए, बैठ तू, चार गाल खाई यार। आन मजा आवत ए राम। नुनवा मरचवा ना लेके आई रे तन। ए, ए बहन, ए बहन, देखू को, हमसे खड़ा ही रही गए। एन। वह खाए में तो हमेशा चटोर रही हैं, तब समरत नहीं आई हैं। ए, देखत ना आई हऊ। काहे खाई कौनी और धस खोटी बैठ गए। कौनी और खोटी? ए बहन, तनी नुनवा देखू। हाँ। ये हमारे मुँह में बैठू, तो ओकर लंगड़ा कुछ और नाई करे के बात है। हट रे, देश कमाई यह तो सही। आए राम। अरे हे बहनी। हमसे जौन बचपन में गावत रहे, हाँ। गीतिये एक दाईं याद बा तोरे को? कवन गीत रे? आई, एक ठे रही, हमरे ख्याल ना आवत, लेकिन गावत रहे हमसे। चना जोर गरम बाबू, मलाई मजेदार, चना जोर गरम बा। आई हे रे, हट चुप रहो भैया, लखत अनु ही अब है कहीं, एनहाने जाए जाए उहे करत। हाँ। जिन चिल्ला जाए ना। अब है वह भाई के हाथ एक लगता ही बाटे। इनका का, जैसे एकर देहिये मोट, वैसे बुद्धियो मोट, सब जानत बा। हमरे तहरे बेइज्जती हो, इनका नानी कवन बेइज्जती हो। अरे गौतू, आज बड़े दिन बाद मिली हो। हाँ, नानी, कबहू आवत हूँ अपने लड़कन के लिए आई के? हाँ? 10 लड़का तबहू ना आई अब तू। ये हमार बेटौना है, जहाँ कहाँ सुन लेथन, कहते मान में, एक कई अखरे बहन, हम जहाँ कही तो हमार लड़कन सुनत है। ए, बहिन। चना जोर गरम। गरम कइ दिहे सन का? माई चना जोर गरम। अरे जा, अरे जा, पता न कहाँ से भगवान, ये तो जैसे 4 साल ना भेंट भो, चाहते में बहुत तबाह। अरे रोगान त बाती देखत त माना चाहते, माना बहिन, को पाई मलाई मजेदार चना जोर गरम। अरे राम हो। ए बहिन। का रे? ए नुनुआ ले हो दे तू ना, देखा कोची में कहाँ का किया है वो? बैठ नहीं पावत है कोची में ले। कहाँ सरदम गोड़वा जरा का बैठ। ए सरसइयो पार ले क्या तनका ले चली साग बनवाए रे। ए चला। सरसइया बथुआ के साग। ए बहिनी। ला, एन मरी जात हैं खोक के, लेकिन बोला मार क्या रहे रहू है, तब का चनक साग ली ले लागू है। हाँ, वह कहावत रहा, खाए बिना रह जा, पेट फूले जीव जा। अरे भैंस है, भैंस, हरदम खाए खाए पगुरावत है इनका। अरे तो तोहरे कबहूँ आज तहिया ही ना, तब डंगरान रह गया हूँ। तब लील ले गया कुल, तब फूल गगरी भाई बातू। पहले रहा है, पहले रहा है, खाए कितनी चटोर रही है। बेटी माँ के दूध अकेले चोरा के खाई। अरे बहिन, हाँ। ई तो ननियो ना, ये घिये से ये में ऐसे अंगुरी के बोल, ऐसे काँच खाई ले गया। अब तुसे काउ करवइया हू हमरे साथे? आय, का करवइया? ए, जवन के हऊ, वो बताए जात बा। हाँ, आय राम रे राम। हमार इतना निक परिवार बा, इतना जबरा परिवार बा, हम ओमेन जवन बा खाए पिए यही। तार जरे स्वर्ग लायक परिवार बा। डांगर न्याय यही। परिवार जरा स्वर्ग जाए ना, जिनकी भतारे के अंगूरी पे नचाए। हाँ, सुख लेहिन तो मोटवा फोली है, यही तू कचहरी खाई दे। चट भैंस लागत हिन हमरे, चला, दिखाई देई। मन से तोरे के ओए भैंसी के दूध हम तो पी के तबे बलबला नहीं। हाँ, बलबला नहीं, तबे तो डंगरा नहीं हो, तोरे छेड़ियो नहीं। की कहत? कभाऊ ओका, जानते बहनवा कभाऊ सेटस नहीं। हाँ। ई माई बाप सट बन करे तो उन्हन का साइड काल से। हाँ, तुसे लाते लाते मार गई है हुआ। वही हम नहीं मार खाए आई है। अरे राम राम, देश कमाए तू तो गई रहू, देखे बता गाड़। अरे खाए भी दे रे, काई नहीं आन। तो जिंदगी भर वही लुचरी की हूँ, आज तक तहार आदत छूटी नहीं। हाँ। ए, इनका देख लंगड़ाऊ के, खटिए गोड़ा कहीं मार गई है इन। वैसे उनका देखे रहे रे, कौन बैठा है बिटिया देखे रहे कि हम गोड़ा कहीं मार गए। अरे, हमार बहिन है तो भुलाई जाओ, अपने बतावत रहे कुल। बहिन है तो हे देखा लंगड़ाऊ, हे देखा लंगड़ाऊ, ज्यादा सफाई जिन दे। ए देखा मैया रे, गिरा, गिरा लात खाए रहू, हुर गई रहू। ए ला मैया, सुन पहले तनकी। तै चला। अरे हमसे छोट है, तै बड़ी है रे। अरे हम सबसे छोट है, का तारा की ना देखा। अरे हे देख बहन, देख ले, देख। हाँ। जैसे लंगड़ा नहीं, वैसे अनहरा ना है। देश के माई लोग, तू सही बहिन ना, आज पहले बहिन जेकर कहा का बजर तू वही रही तो नाने, तो हम कभा बोले ना छोटइए, तो का से पाले पोसे हम जिया गए रहे सोहर गावे तोरे से एक भाई। ए देश के माई लोग, बतार गाड़ा लोग। ए, का गावे गिरे हमसे सुनत रहे। हाँ। हमसे सुनत रहे। ए, सुन ले अब, आप सुन ले रहे, हे माई के। ए, हे मोटका। एकर लंगड़ा के ऊ बात बोला जाने के मिर्चा लागे। ए, ए, हमसी पार पही है, हमसी। पार पही तो हाँ, हाँ। हम मैं क्यों कुछ कहूँ? काहे के ना कही? काहे हम होरमस के उतार ले, बताए थे, हमें एक तो शब्द काबू। तो का हम छोड़ब? हाँ। हाँ। मोटाई पाचर दिन गावा आवा चला। हाँ, एक है। हाँ, देखा लंगड़े लंगड़े कूदत कूदत चली गए। एक छोट के छेड़ तक ना तोहरे। चट चट तो भैंस हमरे लागत बा। अगर रहा होत, मोटा तुम न तू। भैंस ये पाले ना है बड़ा। हमार मोटाई। खाए बिनु तोहार गोरू मारा था, चला गावा जी। हाँ, हाँ। हाँ। ए बहन रुको, हम आवत है। ए मोटका जान। जा। तू आई, अब हमार मोटाई नहीं आ रही। हाँ।